जय हो माई मोर, जय हो, तहार सदा जय हो, हमेशा जय हो। जानत हो ललका दखिनहा, आज बहुत ही महत्वपूर्ण दिन है। आज अष्टमी तिथि हुए, आज माता महागौरी के पूजा होत है। आज कुछ लोग कन्या भी खियावत है, कुछ लोग नौमी के दिन खियावत है। त माई मोर के आज सबसे बढ़िया दिन बा, सबसे अच्छा दिन बा और सबसे शुभ दिन बा। त आज माई के हम पूजा करब और एगो भजन के साथ माई के बुलावा जाई। सभे लोग मिल के जोर से जयकारे के साथ पहले सभे बुलाओ, ओकरे बाद माता के एक ठो भजन होइ जाए बढ़िया से, ठीक है? हाँ, बोलो शेरा वाली मैया की जय। हाँ हो जीजी, आज जानत हो, आज बहुत शुभ दिन बा। आज माता महागौरी के सबसे बढ़िया दिन है। माता रानी के कहल जात है कि आज के दिन सच्चे दिल से जौन भक्त माता रानी से अपने मन के कामना करत है, अपने काम के पूरी होए के इच्छा के कामना करत है, ओकर काम पूरा होइ जात है और मनचाहा बर भी पावत है। तो आज हम अपने सलोनी खातिर माता रानी से एको बहुत ही सुंदर सा लइका मांगब। यही भजन के साथ माता रानी से अरदास करब। चलो माई, चलो यही भजन के साथ माई के दरबार में चलो। बोल कोयलरिया ए मैया, बोल कोयलरिया ए मैया, भोर हो गइल, अब खोला ना नयनवा, अजोर हो गइल, अब खोला ना नयनवा, अजोर हो गइल। अब खोला ना नयनवा, अजोर हो गइल। हाँ, बेदी पटवनी हम कलसा धरवनी, स्वागत में माई तोहरे फूलवा बिछावनी। बेदी पटवनी हम कलसा धरवनी, स्वागत में माई तोहरे फूलवा बिछावनी। करके पूजनिया बेर हो गइल हो, करके पूजनिया बेर हो गइल, अब खोला ना नयनवा, बड़ी भोर हो गइल, अब खोला ना नयनवा, अबेर हो गइल। अब खोला ना नयनवा, अबेर हो गइल। बोल कोयलरिया ए मैया, भोर हो गइल, अब खोला ना नयनवा, अजोर हो गइल, अब खोला ना नयनवा, अजोर हो गइल। जय हो माई मोर, जय हो। हे दुर्गा माई, तहार सदा जय हो। हे माता शेरा वाली, तहार सदा जय हो। हे माता महागौरी, तहार सदा जय हो। हे जीजी, अब पुजवा कइ लिया, अगर तो आरतियो गाय दे तब चला जाए घरे। आज भूखल प्यासल है, तुहू है, हमहू सब हयन। आज न अष्टमी के तिथि है, आज पूरा गांव जवार सब भूखा है माता रानी के, जितना भक्त है सब व्रत है आज। हाँ दखिनहा, आरतिया बिना माता के पुजवा कहाँ पूरा हुई, आरतिया तो करबे कर। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गावे भारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। माता तेरे भक्त जनों पर भीड़ पड़ी है भारी, भीड़ पड़ी है भारी माता, भीड़ पड़ी है भारी। दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी, करके सिंह सवारी माता, करके सिंह सवारी। माता तेरे भक्त जनों पर भीड़ पड़ी है भारी, दानव दल पर टूट पड़ो माँ करके सिंह सवारी। सौ सौ सिंहों से तू बलशाली, अष्टभुजाओं वाली, दुष्टों को तू ही ललकारती। ओ मैया हम सब उतारे तेरी आरती। जय हो माई मोर, तहार सदा जय हो माई। अच्छे अच्छे राखियो, घर परिवार का हमरे सुखी में रखियो, हमरे बाल बच्चन के सुखी में रखियो माता रानी। आ कौनो चीज के दिक्कत परेशानी ना हुए पावे मैया। चली थे माई घरे अब। जय हो माता दी। हे माता रानी, हमरे सलोनिया के बियाह कहूँ नीक जगह ही होई जाए, खूब सुंदर लड़िका वका मिल जाए माता रानी। आपसे यह इतना मांगी थे बस। हे माता रानी, हमार कलुआ बहुत बिगड़ गया है मैया, हमारे कलुआ के सुधार दियो। एको काम नाई सुनत, एको बात नाई मानत, अपने मन के दिन भर हर बार खेलत है, झूमत है, छुछुआत है। हे माता रानी, हमरे कलुआ के सुधार दियो बस, और हमें कुछ नहीं चाहिए। चल मोटकी, होई के पुजवा ना, अब चला जाए। हाँ झिनकू बप्पा, होई के चलो। आलू उबल के बा, अब लाओ फरारी छौंक ली, तब लागे कौनो काम करी, नहीं तो जानत हो, बका में बात जाब, तब फरारी न छौंक पाए। लागत है बहुत टेस्टी फरहारी बना है, बहुत बढ़िया, एकदम नंबर 1 के बना है। कान कहा झिनकू के बप्पा चला गए, नाहीं उन्हों होते खाई लेते। चली तो बतौली हम खाई ले, उनके हिस्सा बधाई दे, वही खइहैं। आओ भैया लोग, आप लोग खाई लियो। चली तो बस चाय फरहारी करीत है, भूखी है ना तो जरूरी है, तोहरो सब तो करत होबो। अरे जिज्जी, जिज्जी हो, हाय हो जिज्जी। यह देखो, खाए जात रहे, नया आई गई भतार काटी। अब्बे नजर आए दी, अब्बा हमार फरहारी देख के ललचाए जइहैं। वह नजर टोना मार दिए तो हमार पेट खराब होइ जाई। अब हम का करी? अरे का हुआ हो ललका, का हुआ? अरे हमार जिज्जी कुछ नहीं, खाली आ रहे ना, दू ठो टमाटर दे देती, हमहू जाए फरहरिया छौंक ली, हमहू ना भूखी है। अरे हुआ देखाओ ललका जिज्जी, बड़की जिज्जी केतना नीक फरहरिया छौके हैं, देखत हो केतना नीक लागत है देख के, हमरे तो भैया लालच लाग गए। चली तो यहीं मांग के यहीं खा ली तो ना बनइबे अब। अरे भतार काटो, ई कुल अपने घरे बनावा खावा जात है, तवने माता रानी के भोगवो लागी जाए। आ तू यहीं मांग के खाई लेबो तो माता रानी भूखे रह जइहैं कि नाई? अब कुछ भी हुआ जिज्जी, हम पहिले हियाँ खाई लेब, तब वही लागे हम घरे जाबे। खातू नहीं भतार काटो, हम तो टमाटर मांगे हैं, जाई तो अपने घरे बनाई वही खाओ। या जिज्जी, टमाटरवा है, हुआ तो दू ठो दे देती। है ना, लेकिन हम खाए बैठी है, जब खाई लेब तब दियब, बैठो तोहरे सब। अय्या जिज्जी, तनी फरहरिया हमहू के दे देती, बड़ा नीक छौंके हऊ। अरे हमें देख के लालच लाग गए। अब हम सोचित पा यही जिज्जी यहाँ मांग के खाई ली, अब घरे ना बनावे के पड़े। तू काहे कैसे बनावत है, इतना नीक बनत है जिज्जी, हम तो नाई नीक बनाए पाई। दे दे बड़की जिज्जी, थोड़े हमहू खाई ली। हिया देखा भतार काटो, फरहरिया मांगे वाली चीज हुए, ई सब अपने अपने घरे बनाए बनाए खात है, जानी कि नाई? ई मांगा नाई जात, अपने घरे खाबू तो माता रानी भोग लागी जाए। आ तू नजरिया गड़ाए रहा थी कुल चीज ही पा। हैं, कौनो चीज हम बनाई तो तोरे ही पछचनी बना रही कि लाओ ना हम जाई बड़की जिज्जी हियाँ मांग के खाए ली। हम ना दियबू अब जानी, जा अपने घरे बनाओ खाओ। अहे जिज्जी, दई दे दखिनाही के लरवा टपक गया ना, तोहार पेटवा झरी जाने रही।